मारे क अम्मा, अब गाय भैंस चरावे तहार उमर ना रह गया है, अब ख्वाला ना करा, ना दौड़ाए के एधन परेशान कर डरी हैं। अबहिनी हम ना ख्वाली त के ख्वाले, कोई ख्वलवैया है हमरे? बेटवा ठू काम में चला जात है, बची थी हम। अखी भैंस राखे ही, त 2-4 लीटर दूध बेच ले, तबो घर के खर्च निकल जात है। अब बिना यहाँ के है तो ना काम चलता है। ऐ हम तो तोरे बुढ़ापा का देख के कहत रहन, अब घरे से लेके बहरे तक का करे तोहार हिम्मत ही नाहीं है। घरे सुनी थी तुहिन करत हो, दू दू ठे बिटिया यहाँ तोहार अक्को नाय करती, अपना बनवा खवावा, गाय भैंस देखा, खेते बारी जा, अभी तोरे बस के नाय है कुल टहल। का कही, अब छोटकी बिटिया करे ना चाहत, बड़ी जनी जनती नहीं नाय करती कुछु। एक बात बतावा, अपने बड़की बिटिया का तू पठवत काहे ना यहाँ? कौनो समस्या है का? समस्या का है? समस्या कुछु ना। अब बिटिया हमार कभो जीवन में टहली नाय किही, कभो करे नाय देहन। अब ससुरे में टहल करे के परत है, त रोज झंखा थी, तेही बिना ही परी रहा थी, ना जाती, और कौनो दिक्कत ना। दामाद बाबू तो कइयो बार आए गए, लेकिन नाय जावा चाहती, तो का कैली? तू कब तक बैठी रहबू अपने बिटियन का बनवे खवावे खातिर? काल का दाएं का पतोह आ जाए, ना ऊ करिस तो का करबू? अपनो घर उजाड़बू, ओनहु घर उजाड़े है। चुप्पे पठवा, जवन कह पइहें करिहें, ना करिहें, अपन वहिये रोइहें झंखिहें। तू अपने जीव पर मढ़ी ना बाला। अब देखा जाए बहिनी, जब तक चले, चले। अब हम कबो अपने बिटियन का रोवाए ना तो ना रोवाए पाइब। हम अकतान यही जाई, खुटवा बांधी और खाब बनवे खा, बिटिया हमार भुखानी हुइहें। यो बड़ी नीक यहाँ ससुरैतिन बिटिया ही बैठाए हैं, एक जवान बिटिया, तब ये गाय भैंस करें, खाब बनवे खवावे, हमरे बस के तो नाई ना। जा बनवा खवावा बूढ़ा तू। ले, तुहे नहाए धुआए देहन, तुका खवाए पियाए देहन, बांध देहन। अब पगुरा तू, चली घर का, कुछ टहल बूत करी, खा पानी बनाई, बिटिये भुखान होइहें हमार। देखते दीदी, अम्मा ना दिन रात वह भैंसी के पीछे रहिए, ई ना घर में खा पानी बनाए दे, हमरे सब भुखान यही भुखाए के बैठी यही खाए ले। हाँ, नहीं तो आवे दा आज इनका ठीक ना होए। अब्बे जइहें, अब्बे तक भैंसी के पीछे थकी, अब्बे जाए के जल्दी जल्दी सब्जी रोटी ना ऐसे कुछ बनाए देइहें, खाए ले। हाँ, हमार तो पेटे ही नाई भरता है, हम सही बतावत है। बुलाए के कह दे का हमरे सब भुखानी है, जल्दी बनाए दा, हमसे दीदी ना रहा जात है। मना कहा जाई चौराहा पर से समोसा मोसा लाए के खाए ले का। हाँ, तू जा, तब तक समोसा ले आवा, तो खावा जाए, तब तक बनौबे करिहें। ए अम्मा, ए, अगर होई गए होए तो चली आवा, लौट आवा। अब भैंसिया लेना आए हैं, घरों में टहलिया है। का भाई बिटिया, काहे बोलावती है? भैंसिया नहावे धोआवे में बाझी रहने। अब यही बांध देत ही, बगिया में ले जा, बाद में बांधब। अब घमाए जइहें, ज्यादा देर हियाँ रहिहें। ये हमारा सोचत रहे ले जाई बांध दे, तब आई घर में लागी। का होए, का होए न करा, तुहे ना देखात है कि बिटिया भुखानी है हमार, कब से भूख लागी हमरे। चला। अच्छा तो रुका, सब्जी संझा के धरिया है, पिसान सान के रोटी बनाए आई थी लेही। ना, ना, हम बासी सब्जी ना खाबे। है नहीं तो। तब इंतजार करा थोड़ी देर, काटे पीटे में टाइम लागे ना। दीदी, हम चौराहवा से समोसा लेहे आई थी, तू खा तब तक। जाई थे हम बनावे, तोहर सबके ना सबर रहे तो जा चौराहा समोसा खाया कुछ। हाँ, हाँ, ठीक है, जा बनावा। अम्मा, ए अम्मा, अम्मा। का है? अम्मा खाब बनावे गई, अबे तक भैंसी में लाग रही, अब गई चूल्हा महली, अब बनइहे तबे तो खाबे हमरे सबे। मतलब तू सब बनाई के ना खा सकतू? 3 साल होइ गया ससुरे से हियाँ बैठी है, तू हियाँ खाबो ना बनवे लायक किया है, अपना बना के खाई ना सकतू भुखानिया। अम्मा कितनी ताकत होइ गया है, झाड़ू बहारू करें, बर्तन चौका करें, खा पानी बनावे, भैंसी करें, और तोहरे सबका बनाई के दूजे निक करें। ई कौन बात याटे? तोहरे सबका खुद ना बनवे खाए के चाही? ई कौन मेर बोलता है भैया, जो हमका बनवाइन खाए के होए तो अपने घरे ना बनाउब खाब? हम यही बनवा खाए के मारे तो अपने घरे ना जात ही। ले बिटिया, बनाए देहन, ताजी सब्जी है, ताजी रोटी है। हम ना खाबे, रोज रोज यह सब्जी रोटी बनाए के धई दे तू भैंसी के पीछे। अक्को दिन खाब ना है अपने ढंग के दाल चाउर रोटी सब्जी कुल बनावा। अबे जल्दी जल्दी में एतना बनाए दे, एतना खाए ले। रिसिया ना, अबे दुपहरे दाल चाउर बनाए दे, नाई बढ़िया सब्जी है, भात बनाए दे, वही से खाए लिहू चटनी सटनी लइके। हम वैसे ना खाबे। भैया का देखत क्या? काव काव कहत हैं। अम्मा हो, भैया हमें देखे बहुत जरत हैं। कहत हैं, आपन ससुरार छोड़ के 3 साल से बैठी है, हियाँ खा पानी ना बनावे लायक बाटू। ई का कहत है बेटवा? मतलब कि बहिनी अपने ससुरे में ना बटे तो तू ही ताना मरबे, गाँव देश कम मारत है। तोरे तो ये अकिल लाइन अपने बहिन का ताना ना दीन जाते। एक बात बतावा अम्मा, तू बूढ़ी होए के घर से बहरे लेकर आ, और ये दुइ जनी बैठ के खटिया तूरे, इनके सबके ना जांगर रहि गा, तोहरे जांगर धरा है। अब ये खा पानी ना बनावे लायक यहाँ, जौन बैठ के कहत यहाँ, "अम्मा अबे तक खाब ना दी, ना दी, ना दी", भैंसी के पीछे लाग रही। आखिरकार भैंसिया आहे तो चार पैसा अउते है ना, ओसे दूध पानी दियत है, घर मा दूध है, तो ना लगबू पिछुआ तो कैसे होए? हम काम में अपना जाब तब काम ना बने। तो ये दुइ जनी तो फ्री बैठी रहा थी, अब इनके सबके जोर जांगर मा आग लाग गए है। अब कवन गलत कह देन? 3 साल होए गा, जाए अपने ससुरे, हियाँ का करती है बैठ के? ब्याह के बाद बिटिया के घर ही ओके आपन घर हुआ था। आज के बाद अगर बोले ना जबानी, राखी लगाए के खींच देब तोहार, समझ में आए कि नहीं? हमरे बिटियन के बोले वाला केहू नहीं होता। जब तक हमार सांस है, तब तक हमरे बिटियन का कोई ये घर से नहीं पठा सकता। हमार बिटिये सुख से रहिए, बचपन से आज तक उनके आँखी में आंसू नहीं देखेन, तो अब हम आंसू ना देख पाइबे। जब उनके ससुरे वाले बहुत हरामी मिल गया हैं, तो का होए, या तो ससुरारी होत है या तो नैहर, तो नैहरे में रहिए वे। जब उनके घमंड चूर कइ लेबे दमाद बाबू के, तब पठइबे आपन बिटिया। अबहीं ना, अबे अइहें एड़ी पर नाक रगड़िहें हमरे, तब लइके जइहें। कौने भूल मा हा? और रही बात कई बिटिया के, ओके जब तक नीक घर बर ना मिले, तब तक बियाह ना करबे। एक बियाह कइके पछतात ही, दूसर के में ना पछताबे। का भैया चपड़ चपड़ करत हो अम्मा? हम समोसा लावे गए रहे दीदी, आज समोसा दुकनिए बंद ही। खाए ले है अम्मा, दाल भात बनई है दोपहरे। हाँ, ये बहुत देखे जरत है अम्मा हमरे सबका। एक ठो कहे के भाई हैं और दुश्मने से बदतर हैं। हे अम्मा, इनका सबका समझाए ला, हम दुश्मन उश्मन वाली बात ना रखित, लेकिन इतना जरूर जानी थी कि बियाहे के बाद ससुरे में बिटिया का रहे के चाही। और ये यहाँ इनका काम ना करइबू, तो इनका कहाँ बियाह गवन करबू? एक जनी आए घर छोड़ के बैठी यहाँ कामे के मारा, ये आए के यहीं बैठी हैं, अपने मूड़े पे लइके चुरी के पार करे इनके सबका, के बनाए खवाए? तोहार मेहरिया का करे आए? तोहार न बियाह गवन करबे, तोहार बियाह गवन करबे, जब तक हमरे जोर जांगर है करती नहीं आई। और बियाह गवन कइ देब, अइहें करिहें खवइहें। इनके इतनी हिम्मत ही कि हमरे बिटियन का खाब ना बनाई के दइहें, तो हमरे घर मा ना रहिहें। जैसे अपने बिटिया का गुण ढंग ना सिखावत या ससुरे में रहे ना सिखावत या, वैसे हो सकत वहाँ आवे, का करबू? और रही बात करे कि ना करे, अबहिने से के कौन गारंटी लीन जात है? अरे अपने बिटियन का अगर सब गुण सिखावे लागे तो ससुरे में पतोहन का ई ड्रामा ना हुआ जौन दीदी हियाँ ड्रामा दिखाए बैठी हैं। अम्मा भैया कुछ ज्यादा नहीं बोलत हैं, ला हम खवा दई दे और इनका समझाए दे। हमरे सबका कई के भौजी का खवावे खोए, खवावे खोए, नहीं अपन लेके जइहें हियाँ से घर मा। अम्मा हमार करत यहाँ, खवावत यहाँ, हमरे सब आराम से खात यही बैठ के। तू चिंता ना करा बिटिया, ये करिए इनके मेहरारू करे और ना करे तो ओके हमरे पास इलाज है। तू चिंता ना करा, हमरे बिटियन का रोआवे वाला तो केहू होते ना है, समझा? शांति से बैठा घर मा। करतिउ ना, जब तुम्हें सेवा मंजूर है तो करो, हम तो ना है। जहाँ जा गांव समाज में बियाह देखे जा या इनके ससुरे, यह शिकायत मिलत है, सब टहल ना करती, तो हुआँ बेइज्जती हमारी होत, तोहार ना होत, तू ना जा तू। चला ठीक है, तोहार बेइज्जती ना होए, हम अपने बिटिया के बियाह अपने हेर के लेब। और रही बात तोहरे बियाह के, तो एक लड़की के फोटो आ रही और काल देखे चलत ही, तैयार हो जा, चला। चल देबे, काल हमारा है छुट्टी, चलबे हम। हाँ, चला बियाह गवन कई दी, छुट्टी पाई। जौन हर घड़ी हमरे बिटियन का ताना उलहना देत है, अपने पलवार में बाझा, ज्यादा हमें नहीं है। इतनी बड़ी बड़ी यहाँ बैठा के खवावत यहाँ बूढ़े के, सही बोल दे तो छनछनात ही, हमें का मतलब है, जाओ करो आपन। खाओ तू सब, जाई बिटिया तोहरा ले आई, रोटी सब्जी अबे खाई लेव, अबे हम दोबारा भात छोड़ देबे और दाल बनाई देबे ना, यही सब्जी बची रहे, यही से खाई ले जाए। काल से हम सवेरे उठब, दाल, चाउर, सब्जी, रोटी, चटनी, अचार बनाए के तब भैंसी में बाझब। है नहीं तो ना, ये परे रहत है, उठ के पहले भैंसी के कई के तब काम में जइहैं, हम घर का करबे। ठीक है ना? तू सब परेशान ना हो, ना तोका सबका गुस्सा होए के जरूरत ही, ना रोवे के। अबे तोहार माई जियत यहाँ। अम्मा, और कितना दूर है? हम थक गए चल चल के। अगर यहाँ आए तो इनके दुआरे तो कोई ना देखाता है। यहाँ आए घरा, हो सका तो हरिया खटिया उटिया बिछाए हों। अच्छा, तो अगर यहाँ घर आए तो का देइहैं, लेइहैं, कुछ हमरे समझ में ना आवत। जैसे हमारे सबके औकात ही वैसे हुआ, ये का देइहैं। हम ले दे बनाई बियाह करत ही। हम ई सुने ही बिटिया इनके बड़ी काम काजी है, बड़ी सुंदर ही, यह लिए करत ही। अच्छा, वही ना ऐसे फेवर मा, हाँ माता जी। अरे आवे, आवे, हम खटिया लावे चली गए रहे, हमें पता रहा आप सब आए गए होंगे। आवे बैठे, यह घर आ। आप सब बैठे, हम पानी पत्ता पिए का कुछ इंतजाम करी थी। पानी वानी तो पी लीन जाए समधिन जी बाद में, पहले आप बतावें बिटिया के पढ़ाई लिखाई, गुण हुनर, और बिटिया का बोलाए दें। अच्छा तो हम बिटिया का बोलाए दे थी, वही से आप सब पूछ ले, हम ज्यादा पढ़ी लिखी तो वही ना है, तो हम ज्यादा समझाए ना पाउबे आपका। आरती बिटिया आओ, पानी भी ले आओ। यह बिटिया आए समधिन, देख ला। नमस्ते करा बेटा सबसे। अम्मा जी नमस्ते। नमस्ते दीदी जी, दीदी जी नमस्ते। खुश रहे हमार बच्चा, हमार पतोह बन जाए, हम यह आशीर्वाद देवे। पतोह तो तब बनी है तोहार जब अपनौबू ना। हम गरीब का अपने शरण में लगावा समधिन जी, हमरे बिटिये बा एक ठू और केहू नाई बा। एक ठू बेटवा है तो बियाह गवन कई के पतोह लइके परदेस में रहत है। अबे नहीं अकेल के जिम्मेदारी निपटाई देई, बस छुट्टी पाई। कस लगी हमार बिटिया आपका? हमका तो बहुत सुंदर लगी, जैसे गाल टमाटर के, ऐसन खिली खिली पतोह हम्मे चाहत रही। हाँ, हमार बहिन यही गउँवा में बियही है, तो बतावत रही कामो धाम में बहुत तेज ही। हाँ, हमार बिटिया आपका हर तरह के खाना, मिठाई सब बनाए देई। जितनी मिठाई ये लइके आए हैं, एक एक परम से बनावत यहाँ, कुल मिठाई ये बनाए लेती। घर में जितना दूध रहत है, ओके रबड़ी आए, मिठाई आए, रसगुल्ला आए, यह सब बनावत रहत ही। पनीर वनीर ये घरे बनाए लेती। तो सब काम यूट्यूब से देख देख के डारत ही हमार बिटिया। अब तो बड़ी अच्छी बात ही, हमार दुख दूर हो जाए। बहुत नीक किस्मत हमरे बेटवा के रही जौन आपके हियाँ रिश्ता हुआ था है। सब जने बताए दें कि बिटिया कैसे है। भैया, आपका कस लाग बिटिया? हमें बहुत सुंदर लाग, बहुत बहुत सुंदर यहाँ, बहुत सुंदर यहाँ। हमार बेटवा जवन हम कही तो वह करत है, तो हमें तो पूर्ण विश्वास है कि जब हम पसंद कइ देहन तो हमार बेटवा पसंद कइ ले। हमहू का बहुत अच्छी लागी हमार भाभी, और हमरे घरे तो काम काजी औरत के बहुत जरूरत यह है। हाँ, हमहू का बहुत सुंदर लागी ही, बहुत सुंदर यहाँ। ला हम मिठाइया खाए ले भाभी, मुँह मीठा करी, रिश्ता का शुरुआत होए। हाँ, काहे ना बच्ची, काहे ना। दे मिठाई, अब पानी ले आवा जाए के। अब पढ़ाई लिखे में हमार बच्ची बहुत तेज ही, कंप्यूटर तो ऐसा चलावत ही जैसे साइकिल चलावे के पई। और रही बात, इनके लैपटॉप मिला है कॉलेज से, फोन मिला है, मोबाइल, लैपटॉप जीती, मोबाइल जीती, पढ़े में बहुत तेज रही, फर्स्ट डिवीजन आई जतरे माया हैं। ई तो बहुत अच्छी बात ही, गर्व के बात ही। नौकरी करा चाहिए तो हम नौकरी कराए देब। ना, ना, नौकरी हम ना कराइबे, काहे से कि नौकरी से हमरे घर का एक टहल के करे, हम बुढ़ात जात ही। अरे अम्मा जी, ओके चिंता ना करें, हम ऐसी नौकरी करबो करबे तो सुबह शाम के घर के काम अपन सब निपटाए के तब जाबे। ई नहीं है कि हम उ करबे, हम अपने घरे यहूँ एक स्कूल में पढ़ाई थी और 5-7 हजार रुपया वहाँ से कमाए ले थी। घर पर लड़कन का ट्यूशन पढ़ाई के 10-12 हजार तक का कमाई ली थी। हम 20 हजार का अर्निंग कई ले थी अम्मा जी, घरे बैठे बैठे। अरे वाह, हमार पतोहिया तो बहुतै काबिल है, बहुतै, जितना तारीफ करी। अब हमसे नाई रहा जाता है, जल्दी से साइत सगुन बतावा, हम बारात लइके आई। चला, ई तो बहुत अच्छी बात यह है। हमार फोन नंबर आपके लगे है, हम आपका फोन कइके बतौबे, जैसे हुए तैसे, हैं? अच्छा तो चली थी समधिन जी हम सब, काहे से कि गड़िया जौन बुक कइके आएन उ तनी ड्राइवरवा जल्दी मा है, ओकरे मेहरारू के प्रेगनेंसी वाला डिलीवरी के मैटर है, तो अस्पताल मा है, कौनो मेर छोड़िन देहे हैं, तो हुआँ इंतजार करत हैं और हमार तहार फोन पर बात होए, अपने पंडित जी से विचरवाए के बनवारी बरसा के जैसे होए वैसे बताइबे। हाँ, हाँ, बिल्कुल बताउबे, आप सब चले, अब जरूर बताउब। अम्मा, आपका इनके सबके बातचीत से कैसा लगा कि कैसा परिवार है? परिवार तो अच्छे देखात है, दामाद बाबू तो बहुते सीधे देखात हैं, और तोरे सास के चेहरा पर बहुते खुशी रही। अब रही नंद लोगन के, तो एक जनी के मुँह थोड़ा बनत रहा, लेकिन तोसे सुंदर नाई यहाँ, तो एहलिए नाई कही कि नाई नीक ही। और रही नंदियन के काव है, बियाह गवन कइके अपने घर का चली गई हैं। लेकिन अम्मा, जे एक जनी के जौन बियाहवा भा बा 3 साल पहिले, तो वह बतावत रही मौसी इनके कि वह यहीं रहा थी, कहूँ कोनो दिक्कत ना करे बाद में, हमरे डर लागत है। ए बिटिया, तू अपने काम से काम रखियो, जेका जहाँ रहे खोए रहे, और दामाद बाबू वहाँ हमें विश्वास है, वह सब संभाल लेइहैं। ठीक है अम्मा, फिर देखा जाए, लेकिन सब कहत हैं कि नंदिये बहुत ज्यादा दिक्कत खड़ी कर देती जो उनके बियाह होइगा रहत है। तुहें आपन काम करे के, आपन घर संभारे के, और कोई के पचड़े बाजी में नहीं पड़े के, ठीक है ना? तुहें बनवे के, खवावे के, जौन कह पाऊ तौन किहो। ठीक है अम्मा। गाओ बिटिया लोग, आइ गई भौजी तोहार। हमार तो जियरा जुड़ाइ गए अपने दुल्हन का देख के। हाँ, नहीं तो। आइ गई दुल्हन उजेर, आइ गई दुल्हन उजेर भवा अंगना। सासु खुशी भई, ससुर खुशी भई, सास खुशी भई, ससुर खुशी भई, खुशी भई जेठनी बनावे लागी भोजन, आई दुल्हन उजेर भवा अंगना, आई गई दुल्हन उजेर भवा अंगना। जेठा खुशी भए, देवरा खुशी भए, जेठा खुशी भए, देवरा खुशी भए, खुशी भए ननदी सजावे लगी कमरा, आई गई जे भाभी। आई गई दुल्हन उजेर भवा अंगना। जेठा खुशी भए, देवरा खुशी भए, जेठा खुशी भए, देवरा खुशी भए, खुशी भई ननदी बनावे लगी भोजना। आई गई दुल्हन उजेर भवा अंगना। रह दे जा, तो सब बिना मन के गावत यहाँ। चल हमार बच्चा घर में, चला बैठा। अम्मा, एक बात कहा कर हा, जैसे ई दुलहिन समझदार बहुत ही आए बा और काम धाम सब करे में तेज यह है, तो एक चीज कह दियो कि दीदी भरे का बहुत ज्यादा हुकूमत जतावे प ना लगिहैं कि एकदम में से परेशान करे प लाग जाएं। हाँ भैया, उ तो हइये है। अबे तक हम महतारी रहन, इनके सबके बर्दाश्त किहन, कोई पराया ना बर्दाश्त करे, लेकिन देखा का करत जात ही। कुछ दिन बाद। ए दीदी, अब भौजी का आए महीनन होइगा, तब्बो अम्मा उनका पूरा खाब ना बनवे देती, अपने जुटी रहत ही उनके साथे साथे। और सास पतोह बहुत एक होइके रहत यहाँ, ई बर्दाश्त से बाहर है। ओ त हइये है, जब बूढ़ा का अपुए करे के रहा है, तो का करे बियाहवा किही ही। हम तो सोचे रहन कि वह आ जइहैं तब बूढ़ा करब बंद कर देइहैं। ऐसा कुछ करा जाए ना कि सारी टहल भौजी का करे के पड़े, अपने सब आराम से खटिया शुरू से तूरेन तो तूरा जाए, और इनका नौकरानी बनाए के राखे के सपना रहा हमार। अब देखत ही कि अम्मा इनके आधी टहल से ज्यादा कराए ले तो इनके ऊपर कौनो असर ना जाता है। और ऐसे रहे तो ये मौज करिहैं, हमरे सभे दुख करबे। अरे हमें तो ई चिंता है ना कि कहूँ अम्मा इनका नौकरी पर न पठे दें, और जब नौकरी पर पठाई देंगे तो अपने सबके मूड़े माथे सब परे। अम्मा के तर तबियत अब ना ठीक रहते कि कुल के डरिए, और फिर हमरे सबका बनवे खवावे के परे। आखिर हम अगर बनवे खवावे में तेज होइत तो अपने ससुरे मा ना होइत, यही बनवे खवावे बिना तो हम हियाँ परी यही। देखत हा भैया बहिनी लोगे, हम अपने नंदिन का देवता तिना पूजी थी, तो ये हमें यह मेर बात करत थी कि हम इनका नौकरानी बनाए के रखब। ई तो वक्त बनाए नौकरानी के बने। ए बिट्टी लोग, का बतलात यहाँ? अम्मा जी कहाँ गई? सासू अम्मा हमार। चुप रहा दीदी, जानो आई। हमें सबका का पता कहाँ है, जा हेर ल्या। तोहरे सबका चौरंज करे क है ना, पता काहे के है। अम्मा, ए अम्मा। अब वक्त बताए कि के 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 नौकरानी बन के रहब। तुका तोरे ससुरे ना पठाए ना, तो तुहू का कहबू कि का कहती है, और तुहू का जल्दी बियाह कइ के पठाऊ, चिंता ना करा। का होई गे बच्चा, काहे हेरत यहाँ? अम्मा, एक बात कहे के रही तुमसे। हम बड़की दीदी के चेहरा पर ना बहुत ज्यादा उदासी देखी थी, वह खुश ना रहती। जैसे कि हमार सबके बियाह गवन भा है, तो हम सब ससुरे मा खुशी खुशी रही थी, लेकिन उनका चेहरा हमेशा उदासे देखात, हमें कबो मुस्कुराहट ना देखात। हाँ बच्चा, काहे न रहे, जब से बियाह भा तब से नैहरन में काटत यहाँ, तो नैहरे में कहाँ खुशी रहत है, बिटिये ससुरन में खिलत ही। आप इनका ससुरे भेज काहे ना देती? जानती हैं जब उमर समय निकल जाए तो इनके लड़का बच्चा तो ना होइहैं, अब यहीं बैठाए रहबू तो। अब बिना लड़का बच्चा भए तो मान ला कल का ससुरे वाले राखी लइहैं तो गति करिहैं, ये लिए हुआँ रहब बहुत जरूरी है। हाँ, नहीं तो कइयो बार आए बिटिया, लेकिन हमहीं नाय पठइते। कैसे इनके सहूर बहुत खराब है, ये हुआँ जात ही लड़ाई झगड़ा करत ही, काम नाय करा चाहती, तो हम राखी थी। लेकिन सही कहत यह कि हम खाना पानी दे सकत ही, लेकिन जवन खातिर माई बाप बियाह करत है, ऊ थोड़ा हियाँ है, जहाँ अपने आदमी के साथे रहे, लड़का बच्चा हुए, कब तक हम हियाँ उनका सुख देबे? तो हमार अब मन कहत है कि अब की आवे तो हम पठाइन देई। आवे के काहे इंतजार करबू अम्मा? हम लाओ फोन मिलाई, परवा आ रहा दीदी के लगे फोन, तो उनका डांट के भगाए दी, डांट दी कि हमरे लगे न फोन किया। हम चुप्पे नंबर निकाल लिहे ही मोबाइल के, कहा तो मिलाए के कहि देई, आप पठाई दे उनका। हाँ, हाँ, मिलाओ, हम बात करी अपने दामाद बाबू से। हेलो, अरे जीजा जी प्रणाम, हम आपके वाइफ के भाभी बोलत ही। आपके हमार पर बात भय रही ना? प्रणाम, प्रणाम, खुश रहा। का हाल चाल ये है? हम फोन हैंड फ्री करत ही जीजा, देखा आपके सासू अम्मा बात करा चाहत हैं। सासू अम्मा प्रणाम। खुश रहा भैया, खूब कमा खा। ई कहत रहेन दामाद जी, आवा बिटिया का हमरे लई जा, अब हमरे करवैया होई गए हाँ, और इनहू के उमर समय निकल जाए तो लड़का बच्चा कैसे होइहैं? हम तो कइयो बार कोशिश किहेन अम्मा, आपे ना भेजती तो का करी। चला हम आवत ही, बाहरी से तैयार रख। ठीक है दुलहिन, फोन काटा, हम बुलाई थी इनका तैयार होए। हे फुलझेरा, फुलझड़ा। का है अम्मा? कैसे बतलात हो फोनवा पर? अरे बिटिया, एक बात कही, बुरा ना मानियो, अबहीं तक तोहार हमरे घर मा गुजारा रहा और तोहार घर आ, जब मर्जी आयु और जायु, लेकिन आज हम दामाद जी का बुलाए ही और तुका विदा करत ही, जा अपने ससुरे रहा। लेकिन अम्मा, एका तुहे के कहिस करे का? हम तुहे ऑलरेडी बता चुके हैं कि हम ससुरे ना जाब, हम यहीं रहबे तोहरे साथे। हम केहू के कहे से ना, हमहू का अतरा जनात है। जब हम आन के बिटिया लाए के अपने घर मा राख सकी थी, तो अपन बिटिया आन के घरे काहे ना पठा सके? और दूसर बात यह है, चाउर दुनिया सिरजत है बिटिया, भात कोई ना सिरजत। यही लिए अब तुका पराया धन हो, अपने घरे जा। अब अपने मर्दे के साथे रहबू, अपने घरे रहबू, तो लड़का बच्चा होइहैं। हियाँ घर मा रह के कुछ ना होए। ई भौजी के कहे मा करत यहाँ ना अम्मा? भौजी कहे मा काहे करबे? हमरे ना दिमाग बुद्धि अकेल ही। अम्मा प्रणाम, भाभी प्रणाम। आइ गए दहिजरू पूत। आवा बेटा आवा, ये बिल्कुल तैयार ही, बस इनका तू लेके जा, अपने मोटरसाइकिल बैठा के। हम सारा सामान इनके भैया के साथे भेजवा देबे। हाँ, हाँ, चला, हमरे साथे हम आए ही, और भैया लइहें सामान तोहार छोड़ जइहें। ई सब हमरे भौजी के चालिया है, हमें सब पता है। हमार महतारी इतना नाई अकतान रही, लेकिन कौनो बात नाई ना, हम देख लेबे भौजी का, ई बहुत महंगा पड़े। ई का कहत या दीदी, ऐसा ना कहा, आराम से अपने घरे जा, अपने ससुरे में रहा, खिली खिली रहा, हियाँ झुरान झुरान रहा तू अच्छा ना लागत। अपने मर्द के साथे रहा जा, खूब सुखी रहा, यह आशीर्वाद देबे। अम्मा हो, तू अच्छा ना किहू दीदी का ससुरे पठइ के, अब एक दिन तू हमरो बियाह कइ के छुट्टी करबू। बिल्कुल बिटिया, तोहरो करबे। जा, हम अच्छा है बुरा है का बा, हम सब जानी थी। चला अपन अपन काम करत जा। आप सब बतावें, हम ननद के उजड़ा घर बसाए देहन फिर से, कैसा लगा वीडियो आपका, कमेंट में बताइए।